उठा, उठा, चला खाना ला। हम मसान खोपड़ी है, तमसान खाई। चल तब तक। चल तोका गड़कटवा वापस दिखाई रे। अरे राम। अरे मोर भाई, अरे मोर भाई। कवन है रे तैं? आ? जवन गड़कटवा बाबा के तैं डरवा दे। आज तक हमारे तीनों त्रिलोक में, आकाश, पाताल, पृथ्वी पे, यहाँ तक अमरीश पुरी हमका ना डरवा पाए। तैं के है जौन हमका डरवा दे? अरे बाबा, अरे बाबा, अरे बाबा, बाबा। अरे बाबा, हमार माल हवै। माल? माल मतलब हम ना समझित, काल मतलब समझित है। अरे बाबा, माल मतलब हमार मेहरारू हईन। अच्छा बच्चा, बैठ जाओ। का समस्या बा, बताओ। बाबा हो, हफ्ता दुई हफ्ता ना बीता, तेकरे बुजरी भूत चाप देत रोज। भूत परेत चुटकी में हम गायब कर दिए। तोहरी के नाई बाबा, एक दाईं आए रहन हमरे मेहरारुआ के झारे, ते हमार मेहरारुआ होए बाबा के इतना मारिस, इतना मारिस, हग मूत दिहन। सबेरवा तक के नहात रहेन। ए बच्चा, हम ओम्मे के बाबा ही, जवन हफ्ता पनरहिया हमका होई हगे, और तोहरे मेहरारुआ के कैसन बैठाए बैठाए देब, ऐंठ जाई। समझा? हमका ऐरू गैरू बाबा जिन समझा। देखा बाबा, देखा, गोर्रात बा। अरे गोर्रात दे, इनकर गोर्रबवा 2 मिनट में झाड़ देब। का घबरात है तू? ए, ए। देखा था बाबा, पटर पटर हाथ चलावत है। देखा बच्चा, आपन मेहरा हो, राम राम राम। तोहार मेहरारू आए, केस बड़वार बा, ठीक बा? लेकिन तू चिंता जिन करा बच्चा, हम ठीक कर देब। बाबा के ऊपर तू भरोसा रखा बस। बच्चा तू तनको जिन घबराया, हम तोहरे मेहरारू को ठीक कर देब, ठीक बा? तनिको घबराया जिन तू। हे गणकटवा बाबा, तोसे हमें यही उम्मीद रहा, हमरे मेहरारू तू सही कह देता। आज हम एक हफ्ता से एकरे लगे ओलरत नाहीं है। अरे तू टेंशन जिन ला बच्चा, तोहरे मेहरारू के हम ऐसन ठीक करब, ऐसन ठीक करब कि तू ही अपने मेहरारू लगे ना आए, तोहरे मेहरारू लगे हमहू सोई सकित है। टेंशन तनिको जिन लिया बच्चा, हम ठीक करते हैं। देखा तू खाली। ओ। हे महादेव, हमारी इज्जत बचावा। हे। बच्चा, तोहार मेहरारू बड़ी छिनार बा। बाबा, कैसे ठीक कर देता बाबा, अंड बंड संड जुआर चाहिए और लगा के ठीक कर दो बाबा जल्दी से। बच्चा, एकर एक उपाय बा, इनकरे साथे हमका पानी पानी खेले पड़ी। खेल ला। खेल ले? खेल ला बाबा, खेल ला। हाँ बाबा, झारत रहा, झारत रहा बाबा, झारत रहा। अब हमरे बस नान बच्चा, अब हमार समय हो छेर चरावे। हम जात हैं, अब हमार गुरु वही, गुरु हमार पक्का ठीक कर देही बच्चा। अब हम चलत हैं। ठीक बा, ठीक बाबा। अलख निरंजन, का परेशानी बा बच्चा? अच्छा बाबा, ई बतावा, जौन तबहीं अछन होइत गएन है, उ तोहार बच्चा रहेन? हमार चेला है, कबहूँ काल एहर ओहर वो झाड़ फूँक देत है, ओका छेर चरावे भी तो रखे ही। बहुत छिनरा बाटे हमार चेलवा, इतना तो ओका झाड़े फूँके ज्यादा ना दे, उ बा छेर चरावे, और हमरे आश्रम पे भजन कीर्तन होता है, सुनात बा ना? हाँ, हाँ बाबा, हाँ, सुनात बा। बताओ परेशानी का बा, तू बतावा। बाबा हो, हमरे मेहररुआ के एक भूत पकड़ लिए बा, सरवा 2 हफ्ता छोड़ता नहीं आवे, दुई ओझा आए, सारे छोड़ाई नहीं पाएन। हम ओझा ना ही बच्चा, हम तांत्रिक ही। हम ऐसा रेलान रेलब ना, ये पागल हो जाही, एकदम ठीक हो जाही। तोहरे प्रेम में। बाबा हो, ऐसे दू जने और डायलॉग चापत रहेन, हमरे मेहरारू को चापे से उन्हीं दोनों जने बटुर गए हैं। बच्चा, खाली तू आँख आपन 2 मिनट बिदा मून ले, ओकरे बाद हम एका ठीक कर देब। मून ले बच्चा आँख। अरे बाबा, तू चाहे जैसे झारा, हम मूत क आवत हई। आवा हो, ए सचिन, कहाँ चला गया हो? आवा, तोहर मेहरारू ठीक हो गई। सही सही बाबा? हमार मेहरारू ठीक हो गई? हाँ, ठीक है, भैया, जा सकत। ए बाबा, अब तो रात हो गई बा, कैसे जाब हम घरा? गाड़ी ओड़ी ना मिली। हमरे रहत पे टेंशन लिया बच्चा, तोहे से 2 मिनट में हम पहुँचावत ही। अपने मेहरारू के खूब कस के पकड़ ल बच्चा।